काम धंधा से छुट्टी पावा, तनिक अपनी महतारिया से बतलाए लई। जौने दिन अपनी महतारी से नहीं बतलाई, समझो हमरे खनवा नहीं हजम होत। घंटीवा त जात है, का जानी हमारी अम्मा फोन ओन कहाँ रखी दियात है। का पता हमरे भतीजवा हुआ न लिहे ख्यालत हुआ गेम आम। आजकल लड़िका गेम बहुत ख्यालत ही। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। अरे नमस्ते बिटिया, नमस्ते। अरे बिटिया, कहाँ रही आज? बड़ी देर में फोन करिया है। का आय अम्मा, खांसी वासी होई गई का? का करी बिटिया, मारी खांसी होई गई बिटिया हुआ। काहे अम्मा, कैसे खांसी होई गई है? काम धंधा तो सब भौजी करती हैं, तोहरे कैसे खांसी होई गई फिरी? आ काढ़ा वाढ़ा बनवाए के पी नहीं सकत है? अरे तनी अदरक डरवाई ले, आ तनी के जौन है वही मैया काली मिर्च कुटवाई ले, लवंग जौन है कि लवंग हम दो चार ठे डरवाई ले, आ जौन है कि गुड़ डरवाई के अपना पी ले काढ़ा वाढ़ा। भौजी बस कह देना बनाई दिए। का करी बिटिया, एक बार का कहा सुनती है कऊ, एक गिलास पानी मंगाओ तौन तो कऊ लावत नहीं जल्दी से। अब काढ़ा कहाँ से बनाए के दिया है? का बताई बिटिया, जय दिन के जिंदगी अपन करी खाए लिए रहे ना कवनी तना, अब का करी फिर, कैसे कही? हे बिटिया, काल के बासन परे रहे, तोहारी भौजाई न छुई सी पहुड़ी रही, हमहिन मांजा, वही मई हमारी होई गवा जैसे जुकाम बुखार। अब जनतू बिटिया आदत है नहीं ना, लेकिन कबो कबो बिटिया करे के परी जात ना बिटिया। त वही मई हमारी हमरे जैसे जूड़ी बुखार धर लिया था बिटिया हुआ। ए अम्मा, ई त बहुत बेजा काम है, बहुत गलत काम है। का करी बिटिया? ए अम्मा, तू ना करा कर, चाहे परा रहा है घर बना के काम धंधा, ठीक है? भौजइवा कहिया फरज आए, उका करे के चाही कि तोई का करे के चाही? का करी बिटिया, हमसे देखा नहीं देखी जात है। ए अम्मा, मर जाल के हम अपने घर में अपनी सास कहिया ये काम धंधा बताई दई। हम पूरा दौड़ दौड़ काम धंधा सब करी लई रहे। मर जाल के हम केहू का काम धंधा बताई दई, मगर वहाँ है ना अम्मा, तुम शुरू से आदत ही डार दी हो ना, शुरू से तुम हाथ बटावे लागे भौजाई का, तो पाई गए आदत ही, वो कहाँ से सुनाई? देख लिहा बहिनी होरी, देख लिहा भैया बाबू लोग, हमारी महारानी अइया अइया बैठी पंचायत करे, खटिया पर चढ़ी। ई नहीं इनका देखात कि सास आगे खड़ी आएंगे तो उतर के नीचे बैठी जाई। ई आही आजकल के पतोहियन का संस्कार। एक मरजाल के हमरे पंचन के जमाने में यहाँ हम पंचे जब नई नई दुल्हनी बन के आवा रहे, तो मरजाल की हम पंचे खटिया पे चढ़ के कुर्सी में बैठी जाई कि खटिया में बैठी जाई कि मचिया पेड़े बैठी जाई, जमीनी छोड़ी। लज्जा आवे हमरे पंचन के बैठी जाई तब। लेकिन आजकल की जौन धरिया पतोहिया आई है, ई कुर्सी पर खटिया पर चढ़ चढ़ ऐसा बैठी रही है, ना तो इनका सास के लिहाज लज्जा है, ना तो कहू गाँव मनैट वाला यही गली के आवत जात ही सब देखत ही, अइया बैठी मूड़ फकारिया। आओ बिटिया, तोहरी सास वास सब कहू ठीक है? अरे महतरिया सास ना ठीक रही है और का, उनका कौन हुआ कुछ करे धरे का, पूरा काम धंधा सब हम करके दई, हाथन पर उनका हथेलिन पर रखी थे, रोटी बनाए के दई, चाह पानी बनाए के दई, ऑर्डर पर ऑर्डर जमाए रहती अम्मा हो। एक भौजाई हो रही हमारी है, तो तुम कुछ कही नहीं पाते उनसे। एक हम है ना, तो गिन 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 बरैया की तरह नाचा करित पूरे घर में, मर जाल की हमका हमार सास बैठे दिए। देखे बहिनी होरी, देख ली हमारी पतोहिया का, कहबी तो हमारी बुराई करन जुटी है अपनी महतारी से। फिर कहबा तो आप लोग कहियो कि जौन है कि बूढ़ा खराब है। पहले सुन लई कुद्या, ई का का हमार बुराई करती, तब फिर जाई इनके लगे। त खाना वाना खाए कि नहीं अम्मा? ए बिटिया, खाना वाना कहाँ अबै खावा, सुबेरे बर्तन धोवा, काल्हि को धोवा पड़े रहे, चाह पानी अबै मिला, खाना वाना का अबै कहूँ अता पता नहीं न, का जानी बनाइस तोहारी भौजाई कि नहीं बनाइस। अब का जानी का सुबेरेन से काल्हिन से माँ धरे उठावे में जुटी, बैगन मइहाँ, चिरैया काटे मइहाँ, और रंग सिंदूर लगावे मइहाँ। अब कहा था कि हम कुंभ मेला जाबे नहाए। आय, ए अम्मा, तुम तो सही है, तुम तो अपनी पतोहिया कइहाँ सब कहूँ पठाई देतू, ना तो उनका परमसीन के जरूरत लिए के ना कुछ। एक हमारी सास है, मर जाल की भला इह दुआरे से उह दुआरे पठाई दिए, कुंभ मेला तो बड़ी दूर के बात है। ए अम्मा, हमारा बड़ा मन करत कुंभ मेला प्रयागराज वाले जाए का, लेकिन का करी अम्मा, हमारी सास पठावे तब ना। क्या देखा बहिनी, देखे, देख लिहा बहिनी, उलरी उलरी, जहाँ का मन हुआ जहाँ का, हमरे बेटवा के साथे टन्न से साइकिल पे बैठती, और दंदन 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 लिहे पढ़ लो कर शरीर भैंस, और चल दियती हैं। लेकिन आज का बताए रही अपने महतरिया से कि हमारे महतारी मर जाल की ई घर से वो घर जाए द्यात हुए। देख लिहा बहिनी, सासन के बुराई करम पतोहिया चुकती नहीं न, चाहे जितना भी सीधी साधी हुए। अरे चली जाओ बिटिया, अपनी सास से परमिशन ले लियो। 144 साल बाद ही कुंभ मेला आवा, रोज रोज थोड़े आवत है बिटिया। यह जन्म में, दूसर जन्म में कहाँ देखे के मिली कुंभ मेला। चली जाओ बिटिया हो। ए अम्मा, आज संझा कइहाँ आवे दिया अपने मनसवा कइहाँ, उनसे कहबै, उनसे कहबै अम्मा, हमार तो हिम्मत नहीं परत अपने सास से कहन, हम डायरेक्ट अपने सास से जा कहबै ना, तो मिनहा कर दिया है, लेकिन मनसवा से कहबै इनडायरेक्ट, तो हमार मनसवा कहिहैं अपनी महतारी के पटियइहैं, तो कहूँ हमका जाए के परमसीन मिली। उनसे कहि द्याबै साथे, तोहरे दमाद से, कि लइके चलो हमका साथे। ए अम्मा, तोहू न चलू, जब भौजइवा जाए रही तो तोहू चलू। अब फिर हुआँ मिला जाई सब जने। अरे बिटिया, बूढ़ बुढ़ापा में हम कहाँ जाई? हम इहाँ घर दुआर रखाई, चली जाए तोहरी भौजाई घूमि आवे। गाँव में इहाँ टट्टरवा जात है, टराली से जइहैं अपन सब जनी, का नाम है, बुक उक करिया है। ए अम्मा, हम तो टट्टर पट्टर से न जाबे, हमरे गाँव टट्टर जाते ही नहीं ना। का जनी मोदी जी, हम सुना योगी जी रोक लगाए हैं, आ साइकिल से जाबे। आ नहीं तो साइकिल से तो बड़ी दूरी परी, कह द्याबे कि फलानवा के ले आओ बाइक, बाइक में यहाँ जौन है पेट्रोल डरवाई लिया, चली फिर। हाँ बिटिया, साइकिल वाइकिल से ना जायो, बाइक से जायो बिटिया, हुआँ बाइक से चली जायो, बहुत दूरी है बिटिया कुंभ मेला, थोड़ी दूर थोड़े है, साइकिल जइहे तो दमादो थकी जइहे, तू तो थकिन जइहे, समझो, तनी मोटी शरीर है तोहारी, बैठन बैठे तोहारी दिमाग खराब होइ जाई फिर। हाँ महतरिया, पलानवा तो सोचित है। ए फलाना के नानी, बाइक से जइहा कुंभ मेला देखा, तोहार बाप महतारी लइके धरी गए रहे, बाइक से जइहा फलाने के नानी, इतनी दूर पेट्रोल फूंकाई। Hello, hello. अरे, ई कहाँ से आई गई हमारी सास, कहाँ से टपकी पड़ी है भगवान, कुछ सुनी उनी तो नहीं लिहिन। हाँ महारानी, बुराई से छुट्टी मिली गई अपनी सास के। अइया बनी खटिया पे बैठी महारानी, गाँव भर के मनई गली का यही की आवत जात ही, सब देखत ही कि बनवारी का नानी बैठी खटिया पे यहाँ, बनवारी के नानी मूड़ फेंके। अरे तुहका बैठे न कहा है, तो नीचे दुआरे नहीं बैठ सकतू जमीनी पर, हैं? ई खटिया पे बैठे को कहि दीना तुमका? अरे गाँव की धरिया पतोहिया आयु, शर्म लिहाज भूल खायु, सब बेची खायु, हैं? तोहारी महतारी बाप यह संस्कार सिखाइन तुमका? हाँ, हमारी महतारी बाप यह संस्कार सिखाइन। को आवत जात है ई गाँव के गली के, हैं? अबहीं तक को आवत जात नहीं, सामने टटिया फटिया लगाए हैं भैंसिन कइती सब, केहू देखात नहीं, तब ये मूड़ फेकारे बैठी हैं। इतना तो हमारे बाप महतारी संस्कार सिखउबे भाई हैं। कुंभ मेला नहाई जइहे नानी, नानी पहिले हमरे बेटवा का पटियाइहैं, त हमार बेटवा हमका पटियाई। डायरेक्ट न नानी परमसीन लिहैं, इनडायरेक्ट परमसीन लेवइहैं नानी। अरे बहिनी होरी, अरे कम से कम आपै लोग बताई देतो कि सास तोहारी आई गई। मारी एक दुई बुराई करी दीना रहा बहिनी, हम का जानी हमार सास सुनत है। अरे कम से कम न बुराई करी थे, ई तो सब सुन लई गए सारी बतिया। अब देखे हमका कतना ताना मारी। हम तो सोचा रहा कि चलो इनडायरेक्ट अपने मनसेधू से कहबै, त परमसीन लवाई लियाबै। अब देखो ये सब कुछ सुनी नहीं गई। ए सासू अम्मा, जब सब कुछ सुनी नहीं गई तो फिर कुंभ मेला देखे का प्रयागराज वाले का परमसीन दे दिया, सब काऊ देख ही आवा। हमारी अपर्णा बहिनी, वाजपेयी बहिनी वही दिन कहती नहीं कुंभ मेला चली जाओ, तो ए सासू अम्मा परमसीन दे दिया, चली जाए अपने मनसेधू के साथे। नानी, नानी के देख लिया बहिना, शर्म लिहाज नहीं ना बहिना, शर्म लिहाज बेच खाइन। सास सामने खड़ी बतलात, अइया बनी खटिया बैठी है। अच्छा सासू अम्मा, तुम खटिया बैठ जाता फिर बतलाई। हले सासू अम्मा, अब तो ठीक है, अब तो तोहार बेइज्जती न होई कि फलाना पतोहिया ऐसे बैठी है खटिया पर यहाँ दिया। कहिया पहिया उतारी नानी, अइया कहूँ का, यहाँ सहूर सीख के आई अपने नैहरिया से। बड़की जीजी। अरे आवा बैठा छोटका मंझिला होरी, कैसे हमरे घरे? बैठक परमसीन नहीं दी, पहिले गचा से बैठी गई पंचायती करे। ई ससुरी अपना घर के काम घर गिरस्ती में नहीं मन लगौती, वही तना हमारी पतोहिया का बिगाड़े। ए बड़की जीजी, हमारे कलुआ का बाप कहत रहा कि कुंभ मेला नहाए चलक तो बड़की जीजी साथे चलतू नहीं, मजा नहीं आवत बड़की जीजी तुम्हरे बिना। साथे चलतू तो अच्छा लगत है। तोहूँ बड़कउआ तो जाए के तैयार सुना है। ई का कहतू बहिनी, बड़कऊ जाए के तैयार हमरे मनसेधू? हाँ, हाँ, बड़कई जीजी, तोहरे मनसेधू। हमार कलुआ का बाप बतावत रहा कि बड़कऊ जइहें तउन कहि दीना है। बतावा भला, हमरे घर के मनसवा जाए के तैयार, हमका पता ही नहीं, नहीं बात। अइया कहिया अब हर एक एक बात हमार बेटवा बताई। त का भा सासू अम्मा, बतावे का अधिकार नहीं ना? हाँ, अब वो एक एक बात बताई, हैं, कि हम यह करई जाइत है, मोटका। ए सासू अम्मा, हमका मोटका पटका ना कहा करे, ठीक है? घर में काम धंधा करी त खाइत है, और तोहरे खवाए नहीं मोटी होई गन, बियाह के पहले से हम मोटी हन। अरे एक मनई मोटा है तो वही का मोटका ना कही, ओका पतरका कही। हे भगवान, बूढ़ा काकी तो मोहन पर बेइज्जती अपने पतोहिया कर देती। एक यहू सब जानी है, तुम देख लियो कतनी बढ़िया बढ़िया देह बनाए हैं, शरीर बनाए हैं, हैं? तो एक तुम हा बेइज्जती अउ कराए रहती, फलाना का पतोहिया कतनी मोटी। मनसवा के आगे जैसे अम्मा लागत, हमार बेटवा झिंगुर पातर वही में दतूनी का लकड़ी के तरह। अइया हमारी अतनी मोटी है, अतनी नानी की पूछो ना, दिमाग खराब है जब देखी नहीं के, जैसे लागत चार लड़किया का महतारी। बस अब बहुत होइगा, बहुत होइगा सासू अम्मा, हम तोहार जतना अदब लिहाज, जतना सासू अम्मा, सासू अम्मा करा करे, उतना तुम हमारे दूसरे के सामने बेइज्जती कर रही हो। अरे तुम अकेले में चाहे मोटका कह लियो, चाहे छोटका। भी कइ लियो, हैं? लेकिन बताओ, टोला मोहल्ला वालन के सामने हमारी बेइज्जती करन जुटी है। अब तो हम परमसीन लिए, हमका जरूरत नहीं तुमसे, ठीक है सासू अम्मा? हम जाबे काल कुंभ मेला में है। वाह, द्याखा, नानी का द्याखा, घर की मालकिन नानी बनी गई। हम जब तक परमसीन न द्याबे, अपने आपै चली जइहैं नानी कुंभ मेला में यहाँ। ए बच्ची छोटकी, चला, चला जा, सास पतोहन में होई गई लड़ाई। इनका बोलावे तो ई खुदे लड़े लागी सब। कहाँ जातू अइया होरी, बैठन नहीं जातू, बड़ी सखिया सहेलरी बनी है, कहाँ का भागी है? सास पतोहन के लड़ाई न देखी है? ए छोटका मंझिला होरी, ऐसे तो चाहे न जाइत, जब हमार मनसवई जाए रहा तो वही के साथे हमहू लटक लियाबे। का जरूरत कहूँ से पूछे पछवारे गए? ठीक है, चले कुंभ मेला में मिले हमका, रस्ता में मिले, मतलब कुंभ मेला में नहीं, साथ में चला जाई। ठीक है बड़कई जिज्जी, चला भैया भागी नहीं, चार ठे बातें बे बुढ़िया काकी हमहू पंचन का सुनाए दई। देखी तो नानी हमरे बिना परमसीन के कैसे कुंभ मेला में जातू, ना बवाल कर दई तो हमारा नाम सुपनखा नहीं ना। देख लिया बहिनी होरी, ये हमारी सास बड़ी बवालिन, कहूँ मरजाल जाए का नाव लइ लियो, तो समझो यही के खून सवार होइ जात। लेकिन बहिनी, आज हमहू जिद पानी है ना, जब हमार मनसवा जाए रहा, ओका अधिकार घूमे तो हमहू घूमबै, हमहू जाब। सार कुंभ मेला रोज रोज थोड़े आई, हैं? नहाए लियाबे अपन, जौन है कि पाप पुण्य सब मिट जाई है। अब मने पुण्य तो आई जाई, पाप मिट जाई। दूसरी बात यह है कि बहिनी, ई बूढ़ा अपनी जिद पानी, हमहू अपनी जिद पाड़ब, और जाब जरूर। साल के 12 मास बहिनी काम धंधा करे करे यस जू कचाई जात, यस जू कचाई जात, हैं? कम से कम तनी घूम टहरी अउबे, यही बहाने श्रद्धा के डुबकी लगाए अउबे। लेकिन देखो, अड़ी तहन जिद पर, लेकिन ये बवाल न कर दिए, तो बड़ी बवालिन है बहिनी, बड़ी बवालिन। का या नानी, भुनुर भुनुर लगाया है? जब कहा कि वैसी हमसे कहा, हमारे कहती मुँह करके कहा, भुन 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 लगाए। देखी तो कैसे जातू ना बेटा, उस कचरवाई दीन तब हमारा नाम सुपनखा नहीं। अब जा, बहरा वाली भैंसीवा चोकरती, ती चारा पानी डारी आ जाए, अक्कल हुआ तो। अबहिन सबेरा में सब चारा पानी करा। हम कही चोकरती हूँ, भूखी पियासी है, बाहर वाली, हियाँ गई है, हियाँ वाली के करियो ना, जा डारी आ जा चारा पानी, बतावे के ना पाराई। हरियर घास दे दीन करो, सूखा चारा ना दिया, बचाए के रखा बरसाती खातिन। खाली कामे धंधा खातिन पतोहिया है, बाकी कहूँ ना घूमे जाए का, ना कुछ, कब्बा सुखी मन से ना पठाई है। कब्बा सूखे रोवन न पठाइन होइहैं कहूँ कहिया, हियाँ तक कि नैहरे नहीं कि कब्बा भला चली जाई, सूखे रोवन पठाई दिए। देखी तो अइया, देखी तो तुम कैसे जातू कुंभ मेला नहाए। बूढ़ बुढ़ापा में यहाँ हमका पंचन का जाए के चाहिए, नहाए धोआवे के चाहिए, जब नहाए मेला घूमे के चाहिए, तो ई जइहैं, ई जइहैं कुंभ नहाए। फिर कहबै तो सब जनी कहिहैं यहाँ बुढ़िए खराब है। ला, यह हरियरी जौन लाइन रहे, यह डाल दे, अपन खाए खोई लिए। का जानी कहाँ इनका सुनाई परत हमारी सास का कि चोकरती। चुप्पे सीधी साधी बांधी खूंटा में खड़ी है। अबहिना सबेरन दी ना हरियरी। बड़कई जिज्जी खड़ी पूछी भला, इनके बुढ़िया परमिशन दिहिस कि नहीं? बड़की जिज्जी हो। का है बहिनी छोटका? ए बड़कई जिज्जी, का कहिन बूढ़ा काकी? जाए दिया है कि न जाए दिया है? देखित है, अबे तो मना ही करती है, लेकिन जिद तो हमारी है। का कहिन बड़कई जिज्जी तोहरी बूढ़ा, हमारी पंचन के बूढ़े नहीं ना। छुट्टी भगवान का प्यारी होई गई, ना सास से पूछे पछवारे की जरूरत ही, ना परमसीन से जरूरत ही। और जही की सासें हैं, वही का परमसीन लिए की जरूरत ही। हमारी का जानी कब भगवान का प्यारी होई है। अरे होई जइहैं बड़कई जिज्जी, जल्दी नहीं होई जइहैं, काहे टेंशन नहीं आतू है? कुंभ मेला में चलतू है ना, त हुएँ आशीर्वाद मांग लियो कि गंगा मैया जल्दी बुलाए लियो हमारी सास का। अरे नाही बहिनी, हुएँ चाहे जस हुएँ घर दुआरा मुहारा बैठी रहती, घर दुआरा रखौती है। बूढ़ बुजुर्ग मनई एक घर में रहे के चाहिए गार्जियन, समझ गए बहिनी? हम तो नहीं मनाई थे भगवान से कि भगवान हमारी सास का जल्दी बुलाए लियो। बहिनी आत्मा से हम कबो नहीं मनाइत कि हाँ, हमारी सास लड़ी भिड़ी आपस में, यहाँ जहाँ चार बर्तन रहत उ तो खटकत ही है, लेकिन बहिनी सासो हा बड़ा जरूरी रहत है घर में। कम से कम अब मान लियो चाहे लड़ के जाई चाहे भिड़ के जाई, नहाए कुंभ मेला, घर दुआरा तीन चार ठे भैंसी राखेन बैठी अपन रखाई, आ ना हुआ तो कह के माथे मनई छोड़ के जाए। हाँ बड़कई जिज्जी, तब हइये। अब का नहीं आए हम पंचन नैहरे तक का जाए के बात है, तो पहिले कहू कहिया कहि के जाई थे, या तो तुमका कहि के जाई थे कि चारा पानी दे दिया, देख रेख कर दियो। आ सास रहे तो कम से कम नहीं तो सब व्यवस्था करके जाओ, उनका खाली देखइन देखा के रहि जात है। चलो ठीक है छोटका मंझिला होरी, टेंशन न लियो, चाहे लड़ के जाई चाहे भिड़ के, चलबे तो हइये कुंभ नहाए। आवे तो हमरे मनसेधू शाम का, फिर उनसे बातचीत करी थे। अगर वही जाए रहे तो हमहू को ले जइहैं। हाँ बड़कई जिज्जी, तुम रहिया, थोड़ा मन लाग जात, गावत बजावत गली कट जाई अपन। ए बड़कई जिज्जी, साइकिलिन से जइहैं, गाड़ी मोटर से कहूँ नहीं जाए रहा। अब गाड़ी नहीं अपने सबके घर में तो का, जौन सब जने कहत रहे आराम आराम साइकिल से चला जाई। साइकिल से? ए बहिनी, साइकिल से जइहैं, हमारे भौजाई होरी नैहरे से आए रही, सब गाड़िन से, दुइ दुइ पहियन की बाइकन से, हम जाबे वही जगह साइकिली से गोड़ टुरवावे। त का करिहा बहिनी, अब हमरे पंचन का नसीब मा बाइक हइये नहीं, त फिर साइकिल से जाइन के परी। हाँ बहिनी, उ तो हइये ही। चलो, चला जाई, कम से कम कुंभ तक का पहुँची तो जावा जाई। अपने हियाँ से नजदीक है, कौनो ज्यादा दूरी नहीं, मनई बतावत ही। अरे, उ तो सब मनसवन का काम आए। चलावे को उनका साइकिल, हमका पंचन का थोड़े, हमका पंचन का पीछे बैठ के खाली गवनई तो गावे का। जहाँ जाती नानी, वहाँ हेराइन जाती हैं। हमार बेटौना आएगा, चाह पानी बनावाए। ए बड़का जिज्जी, हमहू पंचे चलित अपने घरे, नहीं तोहार बुढ़िया आवाज लगावत है, अगर सुन जाई, देख लेई तो कही फिर पंचायती करे आए गई सब। हाँ, हाँ बहिनी, जा, हमहू चाह पानी बनाए के लेके तब जाई बूढ़ा के पास, अपने मनसवा के पास। अब नीक नीक तीन नाश्ता वास्ता बनाए ले, कुछ चाय के साथ खाए, जने हमार मनसवा पिघली जाए। बहुत बढ़िया दिमाग लगाऊ तू बड़कई जिज्जी तुम। अरे का करी छोटका मंझिला वरी, हमरे घर के सब बड़े ऊंचे हैं सोच वाले, तो दिमाग लगावे के परत है। ऐसी मनसवा के पटियावे के परत दूसरी तरीके से। वही का खाए पिए में ज्यादा मन लागत है, नीक नीक वही का आइटम साइटम चाहिए तो वही का वही के तरीके से पटियाई थे, आ सास कहिया सास के तरीके से। चलो जा बहिनी, जल्दी जल्दी काम अपन अपन निपटावत जाओ। कह बेटवा, सुना है छोटकौना मंझिलौना उनके साथे कुंभ मेला नहाए जाए रहे हो? हाँ अम्मा, जाए तो रहन, तोहिका को बताइसी? अरे बेटवा, जाने को कुछ रहि जात है। छोटकी मंझिली होरी आइन है तो वही मोटकी से कहती रही, तो कहती रही कि हमहू पंचे चलबे, तोहू चलेउ। उनका कहाँ लई जाबे मोटका, कहिया लादे लादे हम घुमबे? साइकिली से जाए रहन सब यार दोस्तन के साथे हम पंचे, हैं? और वही के शरीर का देखत तो कतनी मोटी है, हैं? वही का चलौते चलावत हम खींचत खांचत हम थक जाबे, कुंभ मेला का नहाब? अरे बेटवा, वही तो हमहू वही से समझाइत है, लेकिन वही के समझे में नहीं आवत, वही अपने जिद पा अड़ी। देख लिहा बहिनी, हमार बेटवा खुदे नहीं राजी वही का लई जाए के मोटकी का। का करिहा बेटवा, हमसे तो परमिशन नहीं लिहिसी, न तोहिसे परमिशन लिहिसी, अपनी आपा राजी। अब बतावा भला, घर में सास बैठी, बिना सास से परमिशन लिहे वह चल दई? हम तो नहीं कहेन एको बार कि जाओ। आ ना तो हम भेजब, हियाँ चार चार ठई भैंसी हरहा है, कई के मूड़े माथे छाड़ के जाई, हम कसक चारा पानी करी पउबा? तो अम्मा परेशान ना हुआ, ठीक है, हम ओकर लइन न जाबे तो जाई कहाँ से? चला बनी गा काम, मोटका जइहैं। शांत होइ जा बेटवा, शांत होइ जा। हमका यहाँ उम्मीद रही कि हमार बेटवा खुदे मिनहा कर दई। चार दिन की आई हमें, बड़ी नानी बने चली रहे, सोचिन होइहैं कि अपने मनसवा का पटियाई ले आबे, जौन है कि चली जाबे, देखो कसक पटियाई लेती। अपने बेटवा का पैदा करेन हम, हमार कहा मानी कि उनका नानी का अइया का कहा मानी? अब इन चार दिन आए नहीं भाई, उनका अइया का कहा मानी? जब हम कहबे तब हमार बेटवा करी। हमका अपने बेटवा के ऊपर पूरा भरोसा है। अतने बढ़िया संस्कार दीना अपने बेटवा कहिया, हैं? तो हमार कहा ना मानी? अरे दादा, दादा, ई सब नथुनी, आ ई कमर का जौन है कि करधनी है, पेटी, आ ई बढ़िया गजरा, ई सब का है? ई सब मेकअप वेकअप करके आई है। ए हमरे प्यारे प्यारे सजन जी, तोहरी खातिर देखो, तुमका बहुत पसंद है ना, तो आलू मटर के चाट बनाए के लेके आवा है, लियो खाई लियो। आज हमारी दुलहिन कतनी गजबई का छाई रही, कतनी सुंदरी लागी रही, नथनी अथनी पहिरी के। अब जौन है कि सपने में खोई जाई हम कि खाबो करी हम। हाँ, आलू मटर का चाट तो हमका बड़ी नीक लागत है। नींबू उम्बू डारी के लाई कि नहीं? हाँ, हाँ, नींबू डारी के लाइन। हम जानी था हमरे प्यारे प्यारे सजन जी का बहुत अच्छी लागत खट्टे मीठे स्वाद के चाट। लियो, स्पेशल तोहरे लिए, सासू अम्मा खातिन अब चाह बनी रही, तोहरी खातिन अब चाह बनी रही, हमरे प्यारे सजन जी, हमरे डार्लिंग। ई का है, कहा था हमरे आगे ई सब का है, नाटक ड्रामा लगाए है, इके शर्म नहीं आवत बोले में? का करी अब यही में है, हमार जौन मनसवा हमका देख के लट्टू है, एकदम लट्टू। इहिम पटियाए ले चुप्पे परमिशन ले ले कुंभ मेला खातिर। हमार बेटवा एकदम लट्टू होइगा, ई कहूँ कुंभ मेला का परमिशन न दे दिए। बेटवा लिए, अरे खाई ले चाट पाट, का देखन मुँह ताकन जुटे हैं, हैं? वह मोटकिन तो आए जौन रोज रहत हमरे घर में, का हुआ कब वही का देखे नहीं ना? सासू अम्मा, तुम हमसे कि हम तुमसे? हमरो मनसवा है, अगर तुम पैदा करे महतारी आही तो हमहू के दुलहिन आहिन। सात फेरा लीन, सात बचन लीन, देखी तो कैसे नहीं मानत ही। ए जी हमरे सजन जी, ए हमरे माय डार्लिंग स्वीट हार्ट। देख लिहा बहिनी, देख लिहा, इके शर्म नहीं आवत हमरे सामने ई सब सूट हार्ट वाट बोले में। आजकल के धरिया पतोहियन के किंचो शर्म लज्जा नहीं ना। हाँ, हाँ, बोलो, जौन है कि का बात है? यही तना अगर नीक नीक रोज बोला करो, तो हमका कितना नीक लागे, यही तना रोज सजी संवरी के रहा करो तो। रोज तो जैसे कबाड़िन बनी रहा था। आज देखो कितना बढ़िया गजब के सजी है। आज लागत नई नवेली हमरे दुलहिन। लिया, यह वही तनका बनी गवा। अब तक का वह रही, वह वही तनका बनी गवा। हमार बेटवा एकदम वही मरा जाए है, लट्टू होइगा लट्टू। यहू के शर्म लिहाज नहीं कि महतारी बगल में बैठी। हमरे माय डार्लिंग, कही तो सुना है कि कुंभ मेला जाए रहे, त हमहू के लिहे चलतू तई। हाँ, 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 काहे नहीं, चले हमरे साथे काल, साइकिल से चलबे, चले। अपन जौन है कि साथे रहिए तो हमारो थोड़ा मन लागी जाई। अरे बेटवा, ये काया कहा था? अब सासू अम्मा तुम चाहे जौन कहा, हमार मनसवा परमिशन दे दीस तो तुम कहो तो है। अरे बेटवा, अबहीं तो तोय कहत रहा कि इका हम कहाँ लई जाबे साइकिल से मोटकी कहिया, जौन है तनी मोटी हम खुदे थकी जाबे, और इका का करबे हम लई जाए के? और अब कैसे परमिशन दे दिए इका लई जाए के? आय, हम अम्मी नहा करी थे, इका नहीं लई जा का बेटवा हो, का करिए इका लई जाए के? आय, थकी जइहे साइकिल चलावत चलावत। अरे अम्मा जाए दियो, यहाँ तो बेचारी काम धंधा करत घर मा रहत, ऊ भी जात है, जाए दियो। यहाँ रही तो थोड़ा साथे हमारो मन लागी, और छोटकी मंझली हमें साथे अपन मेहरिया मेहरिया रही है, मनसवा मनसवा अपन बोलत बतला सब जने चले जावे अपनी अपनी दुल्हनिन के साथे। अब का करिए सासू अम्मा? धत तेरी के, सब अतनी देर से जौन बतलाए न बोले न अपने बेटवा कहिया, कान भरे न सब मिथ्या कर दीस। चला भैया, लइके जाए के मन है त जाओ लइके। ये हमारी डार्लिंग, आओ ना हमारे पास बैठा हुआ है, अम्मा चली गई अब। कुंभ में अलग इतनी छोटी सी बात कर दी हम, हैं? तोहार ई रिक्वायरमेंट जरूर पूरा करब, चलियो काल हमारे साथे। ए हमें छोना मोना डार्लिंग, तुम जौन है चाट खाई लियो, जौन है हमहू जाई जाई चाहवा छान के, जौन है कि चली गई पिछवारे सासू अम्मा शरमाई गई है हम पंचन के बात सुनी के, तो उनका जौन है चाह छान के हम दे आई जाए। ई पटियावे खातिन त एतना हम सिंगार करा है। हाँ, नहीं त ई दुनिया का बवाल जौन पहिने ना। बस अब हमका परमिशन हमार मनसवा दे दी, सुतारी फुतारी के धरी। अब काल बढ़िया चलब कुंभ मेला में। अब हम जीत गए बूढ़ा, कैसे में नहा करी हो अब। हमारी आज जौन है कि मोटकी ऐसा सजी हमार दुलहिन कि हम देखते रहि गए। इतना रोज रहे तब घर मा जहाँ 5 बजे आवे के, जहाँ हम 4 बजे आए के बैठी आए। चलो, कुंभ मेला के तो बात है, घुमाए लउबे, साथे रही तो हमारा थोड़ा मन लागी जाई। का है, एक दुइ दिन का घूमी आई तो हमारी महतरिया से कह दिया, भाई अपन काम धंधा कर ली, संभाल ली सु। वाह, कितना टेस्टी बनाई सी चाट। अइया उनकी खत्म होइ गई बात आई। ना इनके शर्म ना उनके। लाओ, चाह बनी गए हुआ तब। अरे कहाँ चली गए रहे महतरिया, बैठी जाई खटिया पर। तोहिन बैठो, तोहिन बैठो मेहरी का गुलाम। लाई थे सासू अम्मा, छानी लई तो लाई। काल ऐसा पटायन अपनी सासू अम्मा का कि कुछ बोली नहीं पाई अपने मनसवा का, ऐसा पटायन सासू अम्मा तो भेजे का राजी नहीं रही। अब बस जल्दी से तैयार होइ जाई, लाली लिपस्टिक लगाए के। छोटकी मंझली होरी तैयारे होइ गई लगभग, खाना वाना बना लीन, पूड़ी पराठा बनाए के धर ली ना। होइ गए वे लाली लिपस्टिक, छछूंदर अस मुंह बनाए लिया हुआ, सजी धजी लिया हुआ, जाओ दुआरे निखर के, आइ गई छोटकी मंझली होरी। अरे सासू अम्मा, सब कुछ होइगा, खाली वह लिपस्टिक वह लगाई तरह ना। हम कहेन थोड़ा लगाई ली ढंग से, नहीं तो फिर रस्ता में कहूँ छूटी छाटी जाए तो। हाँ, नहीं छछूंदर अस मुंह कहाँ लागी? ए सासू अम्मा, हम तो जाए रहे ना, अब तू घरे दुआरे ख्याल रखियो। अब भैंसिवन कहिया टेम टेम से चारा पानी दे दी, हम कतरी वतरी के मशीन में सब घास वास रखी दीना है। अइया हमका सहूर बताए नहीं। अब जाए खातिर हमार बेटवा जौन है हाँ कर दीस ना, तो अइया का बड़ी खुशी होई रही होई कि बूढ़ा हारी गई। अरे सासू अम्मा, अब चाहे जस भेजतू भेजतू तो हइये, हम तो पहलवा ही बताए दीना रहे कि हम जाब तो हइये। अच्छा चली तो सासू अम्मा, फिर जौन है कि ख्याल रखियो। हाँ, निखर के बैग वैग लइके। चलो, फाइनली मैं सासू मानी गई, अब चली। बनवारी भैया का करा, जल्दी जल्दी साइकिल खींचे रहा। चले त आइन सौखन सौखन मइहाँ एका मोटकी का लइके, लेकिन साइकिलिन खींचे मइहाँ हमका पता चल रहा। हे भगवान, हमसे डबल त एका वजन है। अब हमका समझ में आए रहा, हमार महतरिया ठीके कहत रही ना लइके जाओ। अब का कही, आधी रस्तावा में आई गइन त। अरे भौजी, कुछ गावत बजावत चला कुंभ का नहान मा, ऐसन थोड़े जावे जात है। हाँ, हाँ, बड़कई जीजी, गा बजा जाहे खातिर त तुहका लइके आवा है। आ तू कहाँ डंडा में घुसे जा, थोड़ा ऊपर का बैठा। वही मैया। का गाई रे? अरे बड़कई जीजी, हिमा बतावे का कौनो बात, गावत बजावत चलो। मार हियाँ लीद निकरी जात है, इनके गौने भजन ही चढ़ी है। अरे दोनों जनन के मेहरिया त अपन पतरी दुबारी हन टंटना त खींचत चले जात ही। आ हियाँ समझ में त हमहिन का आए रहा। मैं पैसे वाली बालम मेरा बनिया, मैं पैसे वाली बालम मेरा बनिया। हो सास बेचै मिर्चा, ननद बेचै हरदी। सास बेचै मिर्चा, ननद बेचै हरदी। मैं ठाड़ी देखूं बालम तोले धनिया। मैं ठाड़ी देखूं बालम तोले धनिया। मैं पैसे वाली बालम। जाब। का करी, अब उनके पंचन के बात अलग है। हमार लागत है जौन है कि हालत ढीली होइ रही। हालत ढीली होइ रही, तबे सभे तो ठीक है, खवाए पियाए के तो लइके आवा तुमका। अब का बताई तुमसे, लटक लिहा लइया कहाँ से बोरा, तोहार शरीर छोटका मंझला उनसे अंतर है। खींचत खींचत हमार दिमाग खराब है, तुम्हरे पंचन के गौनई लागी। बैठ लिहिनी, लइया कहाँ से बोरा लदि के, यहाँ नहीं सोचिन कि मनसवा चलाई पाई तनी दूर तक का साइकिल बैठाए कि ना चलाई पाई। देख लिहा बहिनी, हमार सास वही तना खड़े मुँह पर बेइज्जती कर दिया, हमार मनसेधू वही तना। हमारी शरीर से सबका प्रॉब्लम है, प्रॉब्लम। का करी भगवान, हम तो कही तो ले आए खुरपा, कुंभ मेला से आई तो ये आधी आधी शरीर छोल छाल डारी, जने कम से कम पतरियाई जे तुमका ठीक तरह है, तुमका तोहरी महतारी का, हमारी शरीर से सबका प्रॉब्लम रहत। अच्छा चल चली तो गुस्सा से ना, अब लइके आयन है तो का तब तब पहुँचावे का ये कुंभ तक का। जय भोलेनाथ की। बढ़ी तो है साइकिल, जब कोशिश ही ना करिए तो कहाँ से बढ़ी? चला हम पीछे से थोड़ा थोड़ा ऐसे ऐसे हुमासत चली था। अरे आए जा बड़काऊ, कहाँ पर यहाँ? बड़ी दूरी निखारी आए हम पंचे। आए तो यार तू मंचे चला चला आई तू पाछे पाछे। आयन साथे, जौन है तो साथे साथे चलत गावत बजावत रस्ता कटी जाए। अब एक जने लंदन में 1 किलोमीटर आगे, एक जने पाछे, तो ऐसे में कैसे गावत बजावत चलबै? तोहरे गौनई का लाग हियाँ हमारे लीद निकली जात। आया ता बड़े शौक से लइके कि हाँ हमार टाइम पास होई जाई। हैं? अब हियाँ भन भनात पूरी रास्ता भरे में। चला अच्छा पकपका से ना चले दे। जय हो गंगा मैया, जय हो कुंभ महारानी, जय हो कुंभ महाराज। फाइनली हम पहुँचिन गएन प्रयागराज मा। जय गंगा माई की। ए बड़कई जीजी, तुम तो कहतू रही कि हमारे भौजाई हियाँ मिली है। का जानी बच्ची, फोनो फान तो नहीं आवा, हमरे फोन में बैटरी खतम होई गई। अब तनी बड़े कुंभ में कहाँ ढूंढी, मिली है तो मिली है, नहीं तो फिर का बताई। ए बहिनी होरी, हमका न पकड़त जाओ, अपन फैल फैल के नहाई लिए जाओ, डुबकी लगाई लिए, श्रद्धा की डुबकी। ए बहिनी होरी, आप लोगन के हिस्सा हम लोग डुबकी लगाई ले। अब जौन लोग ना आए पाए हुई है बहिनी भैया होरे, सबके हिस्सा हम डुबकी लगाए लेत। वो देखा, मंझिला तो आगे भाग गई, निखरी गई। चलो लगावत जाओ अपने अपने अपना सबके नाम की। जय हो गंगा मैया। ए बड़कई जीजी, बड़ा जुड़ात हुआ पानी। हाँ तो का, जुड़ जुड़त रहबई करी गंगा मैया का शीतलता पानी। एक अपने बुढ़िया का नाव लगाए लई डुबकी, हमहू लगाए लई सबके नाव। अतनी दियार होइ गई, तू पच्चा बेर नहाई नहीं भई। ए मंझिला, चला वा, अब हमरे भूख लागे। पंचे नहाए के कपड़ा उपड़ा चेंज करी भइन, भाई नहाई नहीं भाई ससुरी। हुआँ बैठा चला वैसे ही अपन पूड़ी पराठा अपन दिया चला गठरी खोल के खाई पी जाई। अरे आई तो चलतू नहीं है। अब प्रयागराज का मेला कुंभ मेला रोज रोज थोड़े मिली। अब आयन है तो सबके संती डुबकी लगाई लई, जौन है कि नैहरे के संती लगाई लई, ससुरन के सबके संती लगाई लई, बुअन के संती, फूफा के संती, मौसी के संती, मौसिया के संती, आ जौन है बुआ के लड़िका के संती, बुआ के पतवाह के संती, पूरे गाँव वालन के संती, पूरे हमार जत्ते भैया बहिनी देखत हुए यूट्यूब फैमिली वालन के संती, सबके संती लगाई थे। देख लिहा बहिनी होरी भैया बाबू लोग, कतने लोगन के संती लगाई हैं। तुम चलतू नहीं ना, हम आई थे। उल्टी पलटी वही में यहाँ। अरे भैया मंझिलऊ चलतू नहीं ना, कुंभ मेला रोज रोज थोड़े के आवे के पाई, फिर पूड़ी पराठा दिए ही न कहाँ। तनिक बैठा चले आई थे, दो चार छह डुबकी हमहू अउ लगाई लई सबके संती, हमार प्यारे प्यारे भैया बहिनी दर्शक उनके संती सबके लगाई लई, जौन जौन नहीं आए पाए सब जनिए। हमहू अपने जौन है कि सारे रिश्तेदारन की संती लगाए लई, जतने शादी बियाहन मा आवा सबके नाव ले ले। अबे टेम तो लगबे करी। भैया छोटका से बताई दी है कि अउती ही छोटका, बस डुबकी लगाए लई सबके संती। ई माने वाली नहीं ससुरी सब। जय गंगे मैया। जय श्री राम। भैया बाबू बहिनी लोग, आप लोग टेंशन न लिया, आप लोगन के संती डुबकी लगाए ली ना। बहिनी हमहू आप लोगन के संती डुबकी लगाए ली ना। लागी भूख, का करा जाए, खा पी लीन जाए का? अउतिन नहीं ससुरी, अतनी दियारा होई गई। यहाँ मन करत खाए पी के हम पंचे अब निखर चली, इनका पंचन का हियाँ बैठा दियो नानी हुन का। का जानी कै जनन के डुबकी लगाई है, पूरे गाँव वालन के, पूरे रिश्तेदारन की, का जानी कै कै की डुबकी लगावे आई है। ला निखारा भैया, बेग वेग में यहाँ जौन अपन पूड़ी पराठा धरे हुए खावत जा। मजा आइ गए भाई, आस्था के डुबकी लगा, मजा आइ गए। आइ गई नानी होरी, अतनी देर से हम पंचे इंतजार करी थे, यहाँ मन करत रहा पूड़ी पराठा खाए ले, तो मंचे बैठत जाओ, हम पंचे निखर जाई। अरे गुस्सा सुना बा, आन रोज रोज थोड़े कौनो कुंभ मेला लागत है। हाँ बड़काऊ, इमा गुस्सा वाली कौन बात, बैठा, अच्छा भूख लागी हो इनके सबके दीन जा बड़की दीदी। हले हले गुस्सा सुना, लिया फरा बना के लेके आन मंझिला छोटका होर तो हूँ पंचे खा जाओ। फरा बना के लेके आए, अब लियो पूड़ी पराठा नहीं का रे? अरे छोटका टेंशन न लिया, हम पूड़ी बना के लेके आए ना। बड़काई दीदी सब्जी उब्जी लेके आई कि नहीं? हम तो खाली पराता भर के पूड़ी लाए आए ना। का लेके आई बच्ची तुम मंझिला? हम तो यह बड़काई दीदी यह गुड़ लैया का वह बांध लीना रहा चबैना दुंदिया, वह बना के लेके आवा है, खाना वाना नहीं लावा। सब की सब दई के रची, आ पूड़ी तो लाई आई एक जनी सब्जी। सब्जी हम कहा बड़कई दीदी लउबे भई होइहैं। लियो पहिले फरा खात जाओ, सब्जी थोरी लइके आवा रहा है सूखे आलू फ्राई करके, हियाँ लइ लीन जाई चाट त बिकात है, वैसे वह का है, वही से लइ ले खाइ लीन जाए पूड़ी के साथे। उनका मोटका का यारा फरा बनाए के लइके आई कुंभ मेला मा है, फरा को खात है, हैं, ई सब घर की चीजें आई की? तो मंझली, ई धुंधिया उंधिया लइके आवे के ई टेम आए, हैं? अरे खाना बनाए लउती, हैं? पूड़ी पराठा ही कुछ बनाए लउती। अरे हम कहा बड़कई दीदी हम आई हैं, छोटका सब जन लउबे भई होइहैं। बहिनी होरी आप लोग एंजॉय करवाए हमरे साथे, फरा लइके आवा है। ए बहिनी होरी बहुत मजा आइ गए, समझो मेला मा बहुत मजा आइ गए। अबे बहिनी होरी चाट खाब, आ वैसे गोलगप्पे लागी वहू खाब, चाउमीनो लागी वहू खाब, मेला आए न नहाए न कुंभ मेला पूरा फायदा उठाए के तब्बे जाब। लोग बोल दिए बहिनी होरी हर हर गंगे, हर हर गंगे। अच्छा बहिनी होरी, काल के वीडियो काल ही नहीं आ पाई, ओमे कौनो जौन है कि पता नहीं कैसे टेक्निकल इशू के कारण नहीं आ पाई रहे वो वीडियो। किस्मत का खेल पार्ट 2 आवे वाला रहा, तो बहिनी होरी वह वीडियो माफी चाहित है हाथ जोड़ के, वह वीडियो नहीं आ पाई है, और क्षमा करत जाए, वीडियो बन चुकी रहे, बन के भी नहीं आ पाई है टेक्निकल इशू के कारण। बाकी आप लोग कुंभ मेला का पूरा मजा उठावत जाओ, और यही से भी अच्छी काल शिवरात्रि के वीडियो आवे वाली है। कल महाशिवरात्रि है शिव जी के जौन है कि, तो बहुत अच्छी वीडियो आवे वाली है, बहुत अच्छी वीडियो आवे वाली है। आप लोग शिवरात्रि की वीडियो भी कल की ना देखे भूले, कॉमेडी से भरपूर वीडियो वहाँ रही। तो बहिनी होरी आज की वीडियो कुंभ मेला वाली कैसी लगी भैया बहिनी होरी? आप सब लोग बहिनी होरी जरूर कमेंट करके बतावत जायो। ए बहिनी होरी एक बात अउ कहे का रहा, वीडियो बनावे मा यहाँ बहिनी होरी पूरी टीम लागत है, आए बहुत मेहनत लागत है बहिनी होरी। तो वीडियो कहिया देखा देखा तो आप लोग लाइक जरूर कर दिन करो, और जौन है कमेंट मा यहाँ बहुत अच्छे अच्छे कमेंट करा करो, एक एक दो दो बार कमेंट अच्छे अच्छे कर दिन करो, बहुत मेहनत लागत है। तो बहिनी होरी छोटका के बात बिल्कुल सही, बहुत मेहनत तो लगता है। तो बहिनी होरी मेहनत लागत है और थोड़ा बहुत आप लोग प्यार दुलार दिखावत जाओ, हम लोग इतनी मेहनत करी थे। और वीडियो को लाइक जरूर कर दिन करो और कमेंट। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है। तो आज की वीडियो कैसी लगी, जरूर आप लोग अपन अपन राय बताए। अबे झुलुआ लाग बहिनी पाछे बे झुलुआ झुलो भाई। तो बहिनी होरी अपन अपन कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। और कौन कौन भैया बहिनी होरी कुंभ मेला आए हैं, कौन नहीं आए, यह कमेंट में लिख के बतायो। बाकी आप लोगन के संती सबके हिस्सा हम पंचे डुबकी लगाए ली ना, टेंशन ना लियत जाओ, ठीक है? गंगे मैया आप लोगन के जरूर जरूर सबके मनोकामना पूरी करिहैं कुंभ महाराज। बाकी जौन है बहिनी होरी फिर फरा वरा के साथ एक साथ हम लोग एंजॉय करी, आप लोग भी एंजॉय करवाएं और दिया जाओ इजाजत। तब तक के लिए मिलते हैं महाशिवरात्रि वाली वीडियो में कल के। तब तक के लिए दिया जाओ इजाजत। हर हर गंगे, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।